बोला ले फलाने के यार। का फलाने के बोलाए नी? आवा हो। तोहरे सबके साथ है तो इसी हमार खेले के मन ना गाले लेके चला जात है। तो आज हम भरोसे ना आके बच्चा यार। तोहार के भरोसा कर चला जात है। काल तोहरे वजह से गड़बड़ान है। काव गड़बड़ा रहे, छक्का तो मारत रहे, कैसे मारू देखी। अरे यार छक्का, अरे छक्का लेका। अरे क्या? का बा? ऐसे नहीं आदमी मर जात, तोका पता बा? मर गया था इसने जब रहा कहीं फेंक, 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 फेंक। तब तू लखत ना पे है, डेरा के भागू। तो हाँ, ये लंठई नीक ना लागत हमका। लंठई, बतावा तो। चला, अब इतने में ये हाल है, चौका का मार बे अब तू। भाई जौन ऐसे मर गया हो। तो उसी ठीक भंडारी है, कम से कम एक रन तो दे दे। हाँ, हाँ। सब तोहरे वजह से गड़बड़ान है। का हमरे वजह से गड़बड़ात है? सबसे गंधैला आदमी है तू। तू बाटे। ए अम्मा, कहाँ गए भंडारी? महतारी सामान यहाँ का लात छुअत है। चलो गोड़ धरा। तू ही कहा था गोड़ धरी क्या? चलो, अरे हम गोड़ धरे बिना हाथ से गोड़ माफी मांगे बिना। आओ चला, चलो पिछवाड़े गया भंडारी। हाँ, खोल दे। आओ। पागल। ना, ना, ना। जल्दी चला यार, नहीं तो हाँ। तै तो बे जैसे खाए ना हम मरा जाता है। बैर भी नहीं लागे, का करी? बताओ, बताओ। तोहरो भगवान जन्म दे दे है एकदम से। चला यार, चला आप साले जम के खेले हो बे। आज नहीं कहा गवा यार, थोड़ा भंडा लिया। हाँ, लेकिन वो कहे कि कतौ जाब ना। का बा तोका? या, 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 रिसियान बैठा बा। एका सारे काटे से लोग जौने है तरी झोला से मुंह लटकाए बैठा है। अरे यार, हम चौंक गए, हम कहे भूत प्रेत बैठा है। भूत प्रेत ना, बात का हुआ साला, ये कहे बैठा है अकेले, टेंशन में लागत है। हम कला मैच वैच हार ये का आई? का भंडारी? का बताई यार, बड़े दुख के बात यह है। का भा तोका, अहिए का लाग है? यार, मामलो धोखा दई है। ओ भाई, ओए, ओए। भैया। मालवा धोखा दई है? हाँ। कैसे हो? ई बताओ, त इहे करत रहे का इतना दिन से हमरे सबके साथे न रहा? हाँ यार, ई बरे तो धोखा दई दे हमका। वाह, बहुत सही, हम खुश हैं एकदम चकाचक। यार, तू हमका धोखा दई दे, तू से हंसत हा। धोखा दे दे, जब चुप्पे चुप्पे बतियात रहत, ब्लैक लिस्ट में डाल के बतिया हमारे सब एक नंबर। जा जिया राजा, मजा आई का हमको। करी यार, तुसे परेशान करत रहे यार। परेशान जा, अब ना परेशान कर, चला जाई हम सब। ना, ना जा यार भाई, यार तू ही से बाटे। काहे बिना हियाँ बैठा है फिर? तुसे रहबा ना बे, हम परेशान रही बरे, हियाँ आई गए, हमका हियाँ संतुष्टि मिले हमका। ये तो ऋषि मुनि भा। ऋषि मुनि ना है। होइया। गए ना अब। कहाँ गए हो? पता ना यार, गए समझाते तुका छोड़ के। अच्छा सुना, गए तो दूसर है, लेकिन जहर फांसी न लगाया बस। ना है हमरे लगे रस्सी बा, लगा ले, पेड़वा पे लगा ले, जा। हाँ, लावा, लावा, लावा। तोरे घर हम जाके लगा लेबे। ठीक है, ठीक है। लेकिन हमार सबे का नाम ना आवे। ठीक है भैया, का करी? अब जानता है, कोई ये इनके कहानी खत्म बा। भंडारी भैया। हाँ भैया। एमा बहुत दुख के बात या भैया। हाँ भैया। जैसे भंडारी भैया, नंटोली भैया, हाँ। जैसे एके माई रही ही, हाँ। वही के माई नाई रही बेचारे के। हाँ। हमरो माई रही ही, हाँ, सही है तोरो माई रही ही, देश दुनिया के माई रही ही। सब क माई रही ही। वैसे भंडारी भैया। हाँ भैया। वो तोहरे मलवा ना रहन भैया, हमरो मलवा रहन है। हमरो मलवा रही। नंटोली भैया के मलवा रहन है, देश दुनिया के मलवा रहन है। अरे नहीं क्या? साला मर्द, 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 गाड़ी शुरू कर दिया साला। ये पागली देखा है, ये पागली देखा। ये पागल है। अब एका मालिक टेंशन ना है, बा, कैसे है बता। हाँ, अब इनका सरल मालिक टेंशन ना है बा। भले काहे ना रहे यार? ये रोवा। पर रहा मिर्गी आवे। यार। तकलीफ एका कब बा जानता है? जब कहे कि सब क मलवा आया, मतलब कि ऊ चली गए। हाँ, लेकिन ये समझा था। अबे उनके प्रति ऊ है। ये जैसे जाना मोहब्बत, था, मोहब्बत। ये जाना था मर गए। वो तो है सब, इनके सब 36 बंदरी लेके गए। हाँ। मरा ही है तू बैठ के। जा, मरा। नाही यार, बाप साथे लिया के चला। नाही, उ जा, अब और कतो देखा, फिर धोखा खा। नाही यार, अब दोबारा ना धोखा खा पाए। होइए, जाते हैं सब मैच खेले। रहा। हाँ, चली। ई रोवा। हमहूँ लिया चला यार। तू जा, बस नहीं, तू ही जा। जहर वहर खाए खोए बताए हम सबे लीन, जा। ठीक है, जहर वहर ले आउबे। हाँ। यार, टाइगर भैया गारन खेतवा में बाटे, टाइगर भैया देखाते ना न्या। हमका लागत है गहूँ ये गोरू वोरू हाँके यार। का हो टाइगर भैया, कैसे बैठा है? का बताई यार, बैठा यार भाई। कैसे बहुत टेंशन में है यार तू? यार का बताई भाई, तोहिन सब हमारे दोस्त हैं। हाँ तो? यार। और ना बतावे तबो ना रहिस रहते। ये तो सही बात है। बहुत टेंशन में है, हमका लागत है कौनो बात घरे भय, कि तू झगड़ा उगड़ा कइ के आए है। भैया का बताई यार, बता दे तो बेइज्जती होए। बतावा, बेइज्जती अगर हमका सब एक बतावे में बेइज्जती है, का गाँव वाले जावे बतावे कि हम मारा गा ही है, का बात यह है, कैसे मैटर है? भैया, ये करिया है क्या है? कहाँ? ये कैसे यार भैया? का बताई भैया? भंडारी? हाँ भैया। कुछ समझ में आवत ना मामले हमका। हाँ यार, यह तो मऊ का आता है। बहुत पिराता है। बात का भाई, बतावा। का भाई? के मारिस तोका? अरे कहाँ करे है? कैसे बताई यार भैया, कैसे बताई भैया? अरे यार, तोका बात का भग्गा, कहाँ का जो घूमे करे है? अरे, या मारे यार, पिराता है यार। हमका लागत है भंडारी कतो गा रहा न, कौनो गलत काम करे हुए तबे मारा गा। हाँ यार, वही खराब लागत है। बहुत मारे यार भैया। कहाँ का रहे, ई बतावा। के मारे? केस मैटर रहा न? यार भैया, हे कनवा देखा, देखा, ये मार मारे यार। यार, ई बतावा, के मारे तू बता ना पावत है? अरे यार, का बताई यार, देखा मेरे ये सटक दे, अब पिरात है यार। लाग है, कुल दिखात है, इतना देर से पूछे थे, बताई ना पावत है। अरे यार भैया। तू बताओ ना के मारे से? अरे यार भैया, बैठ बे यार। बता, बता। तू तो हमारा दोस्त है यार। दोस्त है, के मारे से बता ना पावत दोस्त है, तू तो कसाई बनावल जाता। भैया, हाँ। अरे यार, चिंटुआ के माई मारे से यार। अरे मारे। मेहरारू हाथे कूटा जा तबे ठीक है। हाँ, और कूटा जा, हम तो कहते हैं। अरे, कौनो गलत काम करे हो बे? अरे तबे मारे से। अरे यार, भैया। हाँ। बहुत मारे से यार। अरे बताओ, चिंटुआ के माई तोहका मारे से का करे? इतनी देर से पूछत ही। अरे बतउबे के मारे से? अच्छा सुनबे? हाँ। हाँ, सुनावा। हम खात रहे खाना। हाँ। और उहो खात रही खाना। हाँ। चिंटुआ के माई। हाँ, हाँ। और हम यार तुरंते खियावत रहा कुकुर। हाँ। और ओके मुँह ना एगो रहन, ओ पिछुआ कहीं आवत रहा कुकुरा। उ खाली कहन, "मार, मार, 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 मार।" हाँ। हम भैया खड़ा हो गए। हाँ। और ओका दे के का मारत हा तू? ओका खूब मार दीन यार। अब यार मारे चिंटू के माई का? चिंटुआ के माई के यार। यार, ई गलत काम करे तू। तो सुन बे यार। बस अब हम मुँह ना खुलवावा, बस हम बता देते। भैया, पहले बतिया सुनबे यार। सुनउबे। वो पीढ़ा बैठी रही। हाँ। और वह पीढ़वा लइके। हाँ। और भैया बहुत मारे थे। भले मारे। अच्छा काम ही कर दे तू। बहुत मारे। हमका लागत है कौनो बात बोले होए, तब कसर आज निकाले है। नहीं यार भैया, ऐसी बात ना रही, वो समझिन ना पाए से यार। होइए, हम ना समझ पाए यार। भले मारा गया। भले मारा गया, तब ठीक है। मारा जा। कौनो बात ना यार सारे। तो हर साले कबो आए टाइम ऐसे ना बताओ तो। आवत है। चला, अब तो हम मजा लेबे। हाँ। मजा लेब कि मेहरारू खाते मारा गा। भैया ना, भैया ना, बड़ी बदनामी हो यार। नहीं, बदनामी हो क्या? भैया, तो आ गड़ो। नहीं, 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 तू जिन। नहीं, ना भेजा, तू ना भेजा, तू ना भेजा। हटा यार। दोस्त है। नहीं। भले मारा गया, भले मारा गया। बता देबे? हाँ, बता देब। हम तो चिंटू भाई का भाई और मारा है। गाँव में बता दिए, दो चार जने तब पता लागे। आओ, खबरी लाल को बता दे भाई। ओसी ना बताए यार, तू बता देबे? रिश्तेदारी में कह दिए थे। रिश्तेदारी में कह दिए तो ओसी जिन बताया। लेकिन दो चार जने बता दिए होए ना, हाँ। बड़का उस बताए होए तब मजा आए। अब है 2000 तोर पड़े, अब है 2000 तोर पड़े के जान ले। 2000 पड़े। ई, भले भले। एक तो यार, हमका मार खाए, हम सब तोसे आपन तकलीफ बतावत है, हियाँ यार दांत काढ़त है। अच्छा, जानता भंडारी, अब चला एक घरे लिए चले, घरे चल। हाँ यार। ना, हम घरे उरे ना जाबे, जा, जा, जा। अब भाई, वैसे ही मार यार, तू सब कैसे दोस्त है, तू दांत निकालत है, हम आपन मुसीबत बतावत है तो। अरे, तोहार कांडवा वैसे रहत है। हाँ यार, ये सही कहा। तू तो रड़ुआ है, तोरे बियाह होए ना। हाँ, एकदम लड़ुआ। दांत निकाला करा करा। ये दोस्त है सारा, ऐसी अच्छा भंडारी बियाहवे न करा, ना ऐसे हाँ यार, लात मिले। नहीं, रोज मार गा साले के। रड़ुआ रहबा, कुकरो बिलार ना पूछे, वो मुतबो न करे ऐसे के। कौनो दिक्कत ना है। अच्छा जा, हम बहुत है टेंशन में, ठीक है? चला हो। हाँ, जा, जा, जा। है, कर लिया, चला। हाँ यार। दवाई वाई दिवा दे। हाँ यार, हम ना जाओ। चला, हम ना जाओ, चला यार। जाए दे, जाए दे। जा दे, सोवे दे। लेकिन एक बात यह है। हाँ यार। रतिया में न जइहे, फिर चिंटू के माई हमहिन तुहिन के हेरे कि जा कहाँ गए लिया आवा। हाँ, ये सही लेकिन है। ओसी पूछब का करे भाग है। हाँ, यो लेकिन पूछा फिर भी जाए। आपन दोस्त है लेकिन यार, सुना, सुना, बताया ना केहू भैया। हाँ, ठीक है। हाँ, ना बताओ, क्यों चला। बताया ना, जा, जा, हम ना जाओ। चला। हम ना जाओ। चला। हाँ, चला। हम ना जाओ यार, गांधी। चला, हट गया। ये यार, चला, चला यार। चला। चला। जिन नहीं चला यार। चिंटू बाबा। चिंटू बाबा।